तोहार बाप हमार दोस्त है ना, हाँ। तो जान ला तोहार जौन बाप है ना, हाँ। तोरे बाप के समान हमहू है, जान ला तोहार बाप हमहू है। हाँ। ठीक बा। समझ गया ना? हाँ, समझ गए। और तू समझ लिया। का हम समझ लेई? जान ला तुम्हारे दोस्त मेहरारू हऊ ना, तो जान ला हमरो मेहरारू हऊ। ई कैसे होत है? आवा, आवा। कहाँ आई? कहाँ अबू? रोडे पे चला, और कहाँ अबू? हियाँ दुनिया अपने नाते बाते हियाँ जात, रिश्तेदारी है जात अपने दोस्ते हियाँ। अरे तोका का पता, हमार बहुत खास दोस्त है। बात सुना, हम दोनों दोस्त ना एक ही थरिया में खाई थे और एक ही गाड़ी हगी थे। और एक और बोरी बोरा पहने का फारा, कपड़ा ना तोर पास ढंग के बाटे। अरे बोरी के फायदा तोका का पता, बोरी के कपड़ा पहने से मनई अमर हो जात है। अमर हो जात, का करबा अमर होई के? और जल्दी मरब ना, हमारो का करब, ए धरती पर राज करब, मौज करब, सुख करब। आज तक एक ही घर बनवाए नाहीं पाए रहा, बरे का अमर करबा तू? अरे घर ना आवे तो का दुआरे न सोई लेब, रोडे पे सोई लेब, कतौ सोई लेब। कतौ सोई लेब, उफर पर जाई, बताओ कितना दूर बा अब? और हमरे दोस्त के बारे में फालतू बोले जिन, ठीक बा? हाँ, जानत ही, तोहार दोस्त बहुत नीक है, समझा कि नहीं? आवा देखाई कितना दूर बा, आवा। अच्छा, दिखावा। देखत हऊ? देखा का लिखा बा? देखा, ढाकापुर 2 किलोमीटर, मतलब अबे 2 किलोमीटर और बा, ठीक बा? हाँ। हाँ, ढाकापुर 2 किलोमीटर, 2 किलोमीटर और बा। पैदल न, हमसे न जवाए। तो तोका 2 किलोमीटर घामे में और चले के पड़े, हम पैदल न जाब, हमें गाड़ी करा एक ठो। पैदल न जाबू? इस तरह राजा लंबी लंबी तू फेंकत है, हम भाई 80 साल जियब, 90 साल जियब, इतना हमार उम्र आई, और जो है कि गाड़ी नाहीं कइ पावत आ तू। अब पैदल न चलबू? पैदल न चलब। पैदल न चलबू? नहीं। बैठे। नहीं, हम ऐसे घोड़ैया ना बैठे। तब कैसे बैठबू? चला ऐसे ही। हाँ, आवा जहाज मंगा देई। जिंदगी झंड कइ दे बाटे वही तरह। नहीं, जहाज मंगा देई। यही रुकाई ला। रुकाई नहीं, कुल ले। भैया रोका। जाए दे, मैं मार दे, वो हाथ दे दे। रुकाई दे होते डलवा का। डलवा रोका, डलवा तोरे पर चढ़ाई दे, मर जाबू। ठीक बा? तोसे बियाह होई के ना, हमार जिंदगी एकदम नरक बन गया बा। तो नरक बन के का स्वर्ग में जाए चाहता हूँ? और का, दूसरे से बियाह करे हुए बहुत स्वर्ग में जाई। तोका स्वर्ग में भेज देई? तू खुद स्वर्ग में चला जा, हम अब आए दुई बियाह और कर ले, अब ना तीन तीन बियाह हो जाए, तब स्वर्ग में चली जाबू। तू धन्य मनाओ, तार बियाह होई के ना, नहीं तू जिंदगी भर रड़ुआ रहते, तो गाड़ी हरदे ना लागत। अगर रड़ुआ रहित ना, तब वो सुखे से रहित। बियाह के एक बार आदमी पछतात है, बियाह अगर ना भवत ना, तब ना पछताइत। आवा। बस कर, कितना चपर चपर करते हैं। बोला ना ज्यादा, ठीक बा, मैं लौट जाब हम। जा, लौट जा, जा। चला, हमार दोस्त रखा था, आवा। हाँ, नदी गाड़ू। आवा, आवा, ज्यादा दूर ना, थोड़े और रह गए बस। नदी गाड़ू, तू 2 किलोमीटर, 2 किलोमीटर कह के हमें इतना दूर खींच लिया है, हमें लगता है तोहर रास्ता कंफर्म ना आई बा। अरे, रास्ता बहुत पहले आए रहे, भुला गया ये रास्ता, भाई, क्यों मिले, पूछ ले, ठीक बा? तो हिरासत आई बरे कहत रहे ना गाड़ी कइला, ऐसे पैदल घुमावता, घिसावता, इतना तेज घाम बाटे। जहाज न कइले ही। हाँ, बताओ। रुको यार, लड़किया होते से रास्ता पूछे थे, रुको तो। कब है? हमरे दोस्त के घर कौन जाए रास्ता? हम का तोरे दोस्त के घर कौन जाए? अरे, हमरे दोस्त के ना जानता तू यार। अरे यार, उनका नाम गाँव का हुआ है? उनके गाँव का नाम है झलिया हुआ। हाँ, और? और उनका नाम है जानता टीबी हुआ। अरे यार भाई, टीबी हमारे गाँव सब बाटे। अरे, उनके टीबी ना है, उनके टीबी वाला रोग भव रोग। अच्छा। हाँ, उनके घर देखे है? हाँ, देखे ही। तब? चला दिखाओ, पर पैसे ले। के रुपये लेबा? अरे, 5000 दे दे। ससुर, रास्ता बताओ, 5000 रुपये लेबा? अरे, कुछ घटाए दे। घटा दिए, जना सुरा यहीं कपड़ा बेचे, मोल भाव करता है। बताओ, के रुपये लेबे? ज्यादा 2500 दे दिया बस। 2500 न देब, 50 रुपये देब, ठीक बा? हाँ। हाँ, चल दिखाओ। चल, अच्छा, दिखाओ। हाँ, ले चल। आवा। चल। आवा जा। ये घर आए, देख ले। हाँ, घर तो यही है, बुलाओ के बा देखे। बाटा भाई, ये क्या हो? आवा तोका बुलाओ, ये ले आई है। आवत। के है, के है हो? अरे, चिन्हत नाहीं हो? नाहीं, चिन्हत नाहीं यही। तोरे मनसेधू के दोस्त है। रुका यार, हमार पैसवा जौन तोका घर दिखाए ही। केस पैसे? घर दिखाए यार, भैया कहें चल तो घर दिखाओ, तोका पैसे देबै। मारा ससुर एक रापट खेक भाग गया, घर दिखाओ, पैसे लेबै। कहें यार भैया तोका पैसे दे। भाग। कौन मनई है तोरे गाँव में यार, रास्ता बतावे, घर दिखावे, पैसे लेते हैं। ऐसे लड़के पकड़बे कि ये बुढ़ापा उढ़ापा से पूछे हो तो बताए दिन होते। अरे बुढ़ापा तो मेरे मिलते हैं तोरे यहाँ, कुल लड़के दिखाते हैं ना। हाँ तो भैया बताओ कहाँ से आवत है? अरे तू हमका चिन्हत नाहीं हो? चिन्हत नाहीं है, त चिन्हत नन का? हम जब देखे रहब तब तो चिन्हब, जब देखबे न करब कहाँ चिन्हब? अरे हम जौन तोरे मनसेधू ना उनकर दोस्त है, ठीक बा? जौन पिछली सलिया आए रहे, हाँ? हाँ, पिछली बार जौन गर्मी में आए रहे। अरे तो केस बोरा ओरा पहिन का आई है? बोरा जनबू है, हमका डॉक्टर रोके हैं कपड़ा पहने के। अरे तू ऊपरा ना पहने या निचवा पहने या कपड़वा? ऊपरा रोके हैं और निचवा कुछ भी पहन सकित है। अच्छा। तो? हाँ। काहे बहुत सोवत हईनेन? इनका जनबू न, तुम्हें बिलार एक दिन रात सोबे करत हैं। हाँ। ए भैया, हाँ? अच्छा पानी वानी लइ आउ तो। देखत ना हो, दिन रात बस सोवे के इनका कह बस। भले ना आउ का बा, बहिनी, हे बहिनी, भले नाहीं हऊ? भले है। बड़ा नींद उद आवत है काहे के? भैया, हजूरी लगावा। कैसे हजूरी लगाई यार? पनिये पी ले, ए भैया। ऐसे करत तब पनिये डारब। हम पानी नाहीं पी, ठीक बा? तब का पीबे? हम जूस पीते, जूस, संतरा के, मौसम्मी के, केला के, अनार के जूस पीते। जब वो बटबे ना की, कहाँ से ओका पियाऊ? हमका पानी डॉक्टर मना के बा। अच्छा। हाँ, और कुछ? और कुछ? तब खाना वाना लगवाई दे, पूड़ी सब्जी खाई ले। नहीं भैया, हमका खाना डॉक्टर रोके बा। हम सिर्फ ना फल खाइत, फल, फल, सेब, संतरा, अंगूर, मौसम्मी, ये कुल खाइत है। काहे बदे रोके अहेन? अब तोका हम बतावत है, देखा। हाँ। डॉक्टर हमका कपड़ा पहने के रोके बा। हाँ। हम बोरा पहनित है। अच्छा। अब डॉक्टर हमका पानी पिए के रोके बा, हम जूस पीत है। हाँ। अब डॉक्टर हमका खाना खाए के रोके बा, हम फल खाइत है। ठीक बा? ई कुल तू जनबू ना बहिनी, ई कुल अपने मन से मनगढ़ंत कहानी बनाए बाटे। इनका डॉक्टर उक्टर के मना नाहीं करे बा, वहाँ हीरो बनाता है यहाँ। ए माँ, ये कुछ पूछबे जिन करे ना। अरे, अपने दुआरे आए हैं, त ऐसे कैसे ना पूछी, पगलान है। भाई, हमका ना जूस मंगाए दे 2 लीटर। हाँ। 2 लीटर जूस ताजा फले के। देखा भैया, अब आई है, 2 घंटा आराम करा, अबे थोड़ा छाँव हो जाए, तब बेटवा पठवत ही। बात सुन ले पहले। हाँ। 2 लीटर फले के जूस ताजा, 5 किलो फल। अच्छा। ठीक है? हाँ। हाँ, और पाँच बोरा। हाँ, 2000 रुपये दे दी है। हम का करे पैसे दे, तोरे घरे तू सब देबा? अरे मामा से तू कह रहन भेजे के, भेजन नाई। बात सुनू, का कहे? हाँ, सुना। का कहे बतावा? अरे, 5 किलो सेब संतरा, 2 लीटर जूस, दू ठो बोरा। दू ठो नाहीं, पाँच ठो बोरा। हाँ, पाँच ठो बोरा। नहाब धोब तो कपड़ा नाहीं लाई है। अच्छा। हाँ, बोरा मंगावा का कपड़ा बना दे। जनतू ना, ए सम्मत कमात धमात बाटे नाही, त जो ना है कपड़ा ओढ़ना बा ना पहिना कि ये ओरा बोरा आती पाती पहिना तहाँ कुले। काऊ कहत हईन, सही कहत हईन? अरे जनबू ना, इनका सिर्फ सोवे के बस काम धाम तो बा नाहीं। हाँ। इनका तबीयत खराब बा, दवाई इनका ना देवाई पावत है, अपना जूस संतरा अनार खाता है। इनका तबीयत खराब बा? बहिनी। हाँ। जानती है, हमें जो ना है 5 किलोमीटर से पैदल लियाई का आवत है, वो एकदम घामे में। अरे राम रे, बताओ, तुम अपने लड़कियों को भेज दे होती। हाँ। अरे, हम लखा थे कब से तुसे, वो कहन जानता हूँ। हाँ। कहन जा अपने लड़के से हम भेजवाई देब। तो हमका तो फोन करे होता, हमरे लगे फोन ही नहीं के बताएन है। अरे, बताएन हमसे वहाँ लखा था ही। सिर्फ एका कह रहन, कहन का को जात हमार दोस्त जात है। हाँ। घरे यहीं। घरे आई दोस्त, कौनो इज्जत व्यवहार बा बस ऐसे? अच्छा, तो तू आया तो कि मीठा तक तो नाई ले लिया कि चला जो नाई ले ले अपने दोस्त के चलता ही लड़के। हाँ, लड़के। मीठा डॉक्टर मना के बा, नुकसान करत है। तोहई मना किहे बा ना, उन्हीं से के नाई मना किहे बा। हाँ, ई बात सही। तो हम जौन चीज खाई थे, वही खियाई थे। अच्छा, बताई ने। हाँ। वो फोन करे रहन है। हाँ। कहन जौन बेरनिया डाए हो, हमार दोस्त आवत है ना, तनी उनका दिखाई दू, सही होई बे कि नाई। हाँ। हे बेटवा, ले जिनका दिखाई देता है। चला, आवा, आवा। बेरन तोहार जौन आए ने, हाँ। कैसे डाल जाता, कैसे का होत है ना, हाँ। ओका ना हम चला बिल्कुल बतावत है। हाँ, जा, एकदम जा अच्छे से बेटवा। क्लियर। चला, तू अंदर हो। सही ना डाल पाए हो बा। चला। अरे, वैसे छेड़ दी नहीं है। तबे तो कहे ना, जा देख लो। इनका ले जा, अच्छे से खिया पियावा। हाँ, जा बेटवा, देख के आवत है। ठीक बा, चला। चला। आवा। या, ये यहाँ बेरनिया देखा सही बे? बेरनिया जानते हैं? हाँ। तोहार बेरन। हाँ। और दूर दूर बा। हाँ। ठीक है, देखा दे, एक एक बित्ता के एक एक फुट के गैप बा। ओकरे बाद खेत जौन बा ना, रुका रहता है। हाँ। खेत जौन तोहार बा, ऊँच खाल बा। हाँ। तू खेत नाहीं सही बनाए है। हाँ। और बेरन नाहीं सही डाए बाटे। हाँ। इस तोहार बेरन जौन बा ना, हाँ। बेकार हो जाए, कौनो क्रिया के ना होए। अच्छा, एक बतावा। हाँ। जब गेहूं चाउर खाता ना, कैसे तोहका मालूम पड़ गए? अरे, अब ना खाई, तब डॉक्टर मना कर दे है ना। हाँ। पहले से हम गेहूं चाउर खाते ही रहे। अच्छा। तो हमका पूरा जानकारी बे यार। हाँ। तब काव करी? बात सुना पहले। हाँ। हम अपने गांव पूरा ना, हाँ। सबके बेरन हमन छीटी थे। अकेले ही? हाँ, केहू के बेरन डावे के होता ना, हाँ। हम का होता बोलावत है ना, हाँ। और जाइत हम सब कैसे ऐसे, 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 ऐसे ना छेड़ देत है। अच्छा। ठीक बा? हाँ, हाँ। तो एका एक काम करा तू, हाँ। ट्रैक्टर बुलावा, हाँ। एका पूरा जोतावा फिर से, हाँ। एमन फिर से पानी करा, हाँ। और एका हेंगावा, हाँ। ओकरे बाद बेरन लावा भे के, हाँ। हम डाऊ। ठीक बा। ठीक है? ठीक बा। क्लियर बा ना? हाँ, ठीक बा। तोहार बाप हमार दोस्त है ना? हाँ। ठीक बा? ठीक है। नाहीं कल कौनो बात होए, कहीं घर हमरे घरे देख नाहीं पाए। हाँ, हाँ, सही कहा तो? था। अब जानता है, घाम भा बहुत तेज। हाँ। अब है शाम टाइम ट्रैक्टर बुलाए, तब जोतवाई एक है। हाँ, एक तुरंत जोतावा, लेट ना करा। ठीक बा। पूरा बेरन जोताई दे। ठीक है। हाँ। चला आओ, चली। अब बात सुना, कौन धान डाले है? 6444 है। अच्छा, 6444 डाले है? हाँ। अब की बार नहीं मुन्ना, हाँ। 6545 डावा। 6545। हाँ। ठीक बा। ठीक है? ठीक है। हाँ, चला। चला आवा। हाँ। चला आवा। हाँ। बैठे। हाँ। अरे आम लेला, आम लेला, बेचा तानी सड़ा आम लेला। राव, ई कौन गाना गावत है? हम ऐसे गाना गौबे करी थे। का भैया, देख आए बेरनिया? हाँ, देख आए। सही बाटइ? कुछ नाहीं सही बा। का भा? न ढंग का खेत बनाए हन, ओसकाल खेत बा, और न बेरन सही डाए हन, 1-1 फीट पे डाए हन बेरन, जना बाग लगाए हन, ओमे मोट मोट होए, तोहार आटे ना पूरा खेत ना होए तोहार। हे भगवान हो, एका दहिजरवा के, एका नहीं थे कि और मारा। काम सही करा कर, ई सही से काम ना करतई। बस ना कही तो खाली एका गाँव घूमे के भैया ना, हमें दीवाना भरा हथिन। बिटिनियन बाटिन दू चार ठे ना, उही बदे दौड़त रहत हन। आजकल के लड़के जवन है ना, यही करते हैं। वो जानता हूँ, आजकल लड़के जवन है ना, जब घर से निकले लगे हैं ना, नंबर जवन बा ना, पुर्ची में लिख ले हैं। हाँ। 10-12 नंबर लिख के थैली में भर ले हैं और रोडे पे, चौराहा पे, गाँव गाँव घूमे हैं, जितना लड़की देखे हैं, कुल के देखाए देखाए, "ले नंबर, ले नंबर।" हाँ, नंबर बांटत है ना। ओका कुल जिन ध्यान दे, उ खराब चीज है, खेते कियारी में ध्यान दे, जवन है, जवन पैदा होत खात है, ओमे ध्यान ना देते ना। ससुर किसान के लड़किया है ना, ढंग से काम धाम करे, पढ़ा लिखा है, ठीक बा? जवन इहे मार खिवावत है, चला तोके रास्ता में मिली थे। रास्ता में का मिलबा? दोस्त लड़किया है, दोस्त लड़किया के नहीं रहा, ठीक बा? बात सुना हमार तू। ए भैया। हाँ। तू कुछ खा पियत नहीं है, तो हर कौन खातिर व्यवहार करी? खातिर व्यवहार छोड़ा है। हाँ। जौन तू बेरन डबाए हो ना, हाँ, हाँ। कौनो क्रिया के बेरन ना बे, तोहार हम कहते अब की बार तोहार खेती बेकार हो जाए। अब का करी वो, कौनो उपाय बतावा। हाँ, उपाय बा। तू ट्रैक्टर मंगावा जानता हूँ, हाँ। और पलटावा ट्रैक्टर। अच्छा। जितना बेरन डबाए हो ना, ओकर पलटवावा। कुल? हाँ, ओकर जोतवाई दे। जोतवा के ओमन सांग पानी करे, ओकरे बाद ओकर हेंगावा। ओकरे बाद तोहार बेरन जौन है ना, अच्छा से हम जाब बाजार से देख के लेके आउब। ओका भेउब, फिर बढ़िया डाई छींट के हम तब जाब। ठीक बा, जिन नाती उतना पैसा नाश होई गवा, जोताई, बोआई, पानी के और जौन है बिया के। पहले 2 दिन ना पहले आ पाया है। अरे तो बतावे चाहे ना, हम सपन देखत ही। हाँ? चला भैया, ठीक बाटे ना। लखा जिन ससुर लील गाय मुँह लेके, ना मैं डड़िया उड़िया खींच लेब, समझावे का? अरे भैया, का बताई, हम उसे हार गए ही एकदम से। बात सुन यार। हाँ। जवन ससुर तोहार, मतलब हमार जवन दोस्त है ना, हाँ। तोहार बाप। हाँ। हाँ, तोहार बाप हमार दोस्त है ना, हाँ। तो जान ला तोहार जवन बाप है ना, हाँ। तोरे बाप के समान हमहू है, जान ला तोहार बाप हमहू है। हाँ। ठीक बा। समझ गया ना? हाँ, समझ गए। और तू समझ ले। का हम समझ ले? जान ला तुम्हारे दोस्त मेहरारू हऊ ना, तो जान ला हमरो मेहरारू हऊ। ई कैसे होत है? अरे होत है। अरे दोस्त है तो दोस्ते के नहीं रहबा कि बस ऐसे सबको मेहरारू बना लेबा? मतलब? हम अपने मनसेधु के मेहरारू है, फालतू जिन बोला। सही में थोड़ी कहत है। हाँ। मतलब ऐसे बात कहत है। हाँ, बात कहत है तो ओकर बात अंदर रखे रहा। जौन बात निक लागत उहे मनई से और मनई के सामने कहत है। जौन कहे बाटे ओका करा, ओका जोतावा खेत। हाँ, ओका कइन देबे, ओका जोताई दे, बिया मंगाई दे, भेज दे, तब ओका छीट उट के तब जाया। कै किलो डारो बिया ना मन? कै किलो रहा ननका? 9.5 किलो। 9.5? हाँ। अब की 9 दूनी 18, हाँ। और आधा, हाँ। एक 19। हाँ। 19 किलो मुन छीटे, तब जाके पूरा होए। 19 किलो, हाँ। कितना पैसा खर्चा हो जाए दहिजरू, उल्टा सीधा करवावत है काम। ठीक है? ठीक बा। हाँ, क्लियर एकदम बात करे करा यार, तू सब। हाँ, ससुर तो हमका लखत है चोरेस। नहीं भैया, ठीक बात है, ठीक बा, तनब की बेरा हाँ। आ जाए, डाई तब जाया। तो? हाँ। और कुछ? अब बताया ना, तब तोहार कौन खातिर व्यवहार करी? देखा, हमार कौनो खातिर व्यवहार जिन करा, हमरे लाग लैट्रिन, हमका लैट्रिन व्यवस्था हो बतावा। आए तो जा, हाँ, पिछवाड़े बाथरूम बनाई था, बगिये में चला जा। हम ना बाथरूम में लैट्रिन करी ना, हम बागी ओगी में करी, जंगल में लैट्रिन नहीं करी। तब कहाँ करत है? देखा, या तो हम पेड़े पे चढ़ के लैट्रिन करी थे, या फिर हम छते पे लैट्रिन करी थे। का बात की है? हाँ। देखा भैया, हमरे जौन घर बाटे ना, पे सीढ़ी ना आइन, कैसे छते पे जाबा? और जौन पेड़ बा, एमे पूजा उजा, जल उल छोड़ी थे। तो हम लैट्रिन ना करी? का करबा, बंद करे रहा। चला ठीक, लैट्रिन ना करब, और कुछ? हाँ। नहीं, बंद करे रहा, हूँ जाए अपने हियाँ तब की है। हाँ, ठीक बा। हाँ। और कौनो सुविधा है? नहीं, तब और बैठ तोरे यहाँ कुछ ना आए, हमका ना उससे जूस पिया, ना फल खियाया, ना कपड़ा लत्ता देत गया, ना कुछ, ना कुछ। अरे, अति जवाना है, शहर थोड़ी ना है, गंवाई है, गंवाई में दोपहरिया में कुछ मिलता ही नहीं आए। ससुर के नाती वैसे इनकर सहूरे कुछ न पूछ जाए। ई का भर मनात बा? एका लग जाते हैं, लग जाए का? मारे है ना, वही सोचत होए। एका पहले और मारा, और मारा एका। चल घरे में। एक और मारा। तू ही बस बैठे, हम आवत हई। हाँ, हाँ, जा, जा। ए, सारे में पगलेट पैदा बा, हमरे कितना दिमागदार यहाँ क्यों ना आइबे? पूरे इंडिया में अगर हेर डरे क्यों, तो हमरे कितना दिमागदार क्यों ना मिले? ए सारे पागल के गल, ना बेरन डाल सहूर, ना कथऊ, ना कथऊ सहूर। हमसे ना सहूर क्यों ले पाएंगे, हमसे सीख ले सहूर। ये बहुरू पता नहीं कौनो दोस्त के घरे लिया है कि हमें बैठाए दे बाटे, इतना गर्मी लागत है कि काऊ कही, इससे अच्छा अपने घर रहन। हाँ। कहो हे बहिनी। हाँ बहिनी। तू कैसे इनके संगे रहत हू? ए, काऊ बताई, माँ जियरा जानत है जैसे उनकरे साथे हम रही थी। काऊ कहत हन जानता हू? हाँ। कहत हन हमरे जौन हगवा बहू हम छते पे हगी थे, पेड़ पे चढ़ के हगी थे। अब बतावा, ऐसे कौनो मनई करत हन? ये जब पैदा होइया रहन ना, इनकर माई बर्रई सर्रई चबाई ले रहिन। और एक बात बताई, ये ना उल्टा पैदा भए रहिन, ई बरे सारा काम ना उल्टा करत हिन। अब बतावा, हमरे 1 बीघा खेत बाटई, और बेटवा हमार जौन है 9 किलो बेरन डारे, कहत है 9, 9 दूनी 18 और 1 किलो और 19 किलो बेरन डराए। बतावा, इतना बेरन डराए के हम का करबई? ना बहनी, बेहन उतना जिन डलवावा करो जानू। और जौन है तू परेशान जिन हो, हम आज उनका लिया के जाते ही, हमारो मन नाय लागत है जानू। हाँ बहनी, उनका लिया के जा, उल्टा सीधा कुल काम बतावत हन है। हमार जौन कुल जैसे बा, जैसे हमार बेटवा हम करत है, उहे कुल ठीक बाटे। इन जाए अपने घरे दुआर इनका लिया के जा। आज तक हमरे बियाह के 6 साल होई गए, कबहू उनका हम अपने नैहरे ना लिया गए। सारा उल्टा सीधा काम करत हिन, के लिया के जा अपन बेइज्जती करवावे। सही कहत हऊ है। हाँ, चला हम उनका बतावत ही ना, हाँ, चला। चला अब तैयारी करई, बहुत होई गवा नात रिश्तेदारी कैले हैं। आवा बहनी, आवा। हे, उठत हा? उठबा? मार दी पानी। का बा? का बा का, चला घरे, बहुत जौन है दोस्ताना निभाई ले हा। हाँ? हाँ भैया, जा, जा तू अपने घरे। अरे, तो हम घरे चले जाए, तोहार बेरनिया के डाए, तोहार खेतवा के जोतवाए? अरे, तू हमरे बेरनिया के टेंशन जिन ले भैया, जैसे हमार बाटे ना, वैसे परा रहा दे, हम देख लेबई। अरे, हमार दोस्त है नो, तू उनका मेहरारू हऊ। हाँ। तू जान, तू उनका मेहरारू भऊ, हमारा मेहरारू भऊ। ए, इनका चुप कराइल बहिनी। ए, ओकरे बेटवा, ओकरे मनसेधू वहाँ कुल कई लेही तो है ना, ढेर नेता बने के जरूरत ना आइबे, घरे चला सीधे से। अरे, तो हमार दोस्त है नो, कहे न कहे हमारे घर जाके देख ले। अपने घरे काम करवाइए ना, वो दूसरे घरे का आई है काम करे। तू हमका डांटत हऊ? पूजा करे। और का? और का, और का? जान तू बहिनी, हाँ। अपने घरे मजाल अगर कि सीख उठाई लिए ना, कब्बो ना एक सीख उठाई, दूसरे से काम करवाई लेकिन खुद ना करी। यहाँ बड़का नेता करा, करा भैया, अपने घर जौन है। एक काम करा, जानता हूँ? हाँ। तू चला हमारे घरे, तोका लिया चली आज अपने घरे। नाहीं भैया, तो हम केहू घरे ना जाब, हम अपने घरे ठीक है। हमारे एक बेटवा बाटे, अकेले कैसे रहे हो? चला ठीक, तो हम जाते हैं। हाँ, जा। लेकिन हम जौन बात कहे ओका ध्यान दिहू। हाँ, ठीक, फिर आया जा। अब खेत जौन है ना, ओका जोताई के आज पलटवाई के, हाँ, जा। पानी भर के बेरन डाल दिहू। ठीक बा, जा। पक्का है ना? हाँ, हम कइ लेबे। हाँ। और बहनी जौन बेगिया लिया रहे ना, मैं नमकीन बिस्कुट है खाए ले जाऊ। बैगवा अपन रख दे। जाए तो नहीं बरे लिया आई है। नहीं बरे लिया आई है। हाँ, दीदी बरे लिया आई रहे। जानू बहनी। हाँ, ठीक बा, जा भैया, जा। ठीक बा, जा दे पचा, चला आवा। चला बहनी, नमस्ते। हाँ, नमस्ते। ध्यान रखू अपन। हाँ, ठीक बा, जा।